है, जौन है, दोपहर होइ गया, केहू कतौ कुछ देवे नहीं गया, फोड़ के पाए ही। हाँ, अरे, रह, मुझे नहीं आने, काट ले। कुकुर, कुकुर काट देगा तो बांदर। ए, काट ले कुकुर। हाँ, चला देखी आ घरा में जौन है, का जान कुछ मिल जाए। हाँ? हाँ, सबेरे से हरत ही यार। ए माई, घरा में केहू देखात बा, भगलो जौन तई पाँव गड़ा दे बे। अड़ावा जी। गिर जाता, पकड़ी नहीं पाता। ना माई, कुछ हो, बिटिया के मुट्ठी दे दे माई। अरे मंगता ही आई, कुछ मिल जात, बेटवा लगे टहरत ही नान भरे गदेला, क्या ही कुछ खाए के मिल जाता है, यही भगोलवा में धर दिया। का करी, लड़का बच्चा सब है, एक ठी हियाँ है, एक ठी घरे में है अबे। अबे एक ठी और है। अरे राम हो, चला बेटवा, अबे कहत यहाँ लाड़ू लगा के हाथे नहीं खाली है, कौनो बात नहीं ना। केहू देत नहीं, उठाओ हमका। सबेरे थक गए। औ का, सबेरे थक गए, टहरत, टहरत। जा भैया, कौनो बात नहीं, भगवान बने रहा सबके। जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला। हाँ, औ मिले तो भैया, तनी के रोटी वोटी बनाई ले कुछ भैया। अरे, ए, मुझे नहीं काट लेगा रे। कुकुरवा काट ले। आवा देखे दुआरे। कुछ मिले। अरे, यार, यार देखा केहू सनकते नहीं ना, केहू घरा में हइये नहीं ना यार। मलकिन! अरे, केहू है? केहू देखाते नहीं है, सब लाग गए लगाए क्या यहाँ का? चला आओ। ए पुरखे! अरे, केहू है घर में? अरे, घर में जी घुसरा जा। अरे, मिल जा। मत आ जाता। मारा जाबे, हम केहू घरे में ना घुसे के चाही। हाँ, वह दादी बैठी, हाँ, देखी तो। माई! हाँ भैया। ए माई! हाँ भैया। अरे, कुछ भिखिया उखिया मिले? अरे माई! हाँ भैया। एक मुट्ठी चौरवा दे दे माई। चौरवा नहीं ना भाई, काटा का, हाँ। काटा ढोए कहाँ बैठी रही थे। मेरे सेऊ आया, आया भीख मांगे। अरे माई, एक मुट्ठी दे देबू तो का होइ जाए, जो हाँ कम ना होए माई। अरे जमाना है, जवान जहिल है के मांगे या निकरा ही, का करी दादी। बीए एमए कई के जौन है भीख मांगत ही। ये जमाने में नौकरी पाती मिलती नहीं न दादी, का करी? जेकरे हियाँ जाओ, 5-6 हजार तनख्वाह दे, कुछ होबा नहीं करत। का करी, भीख न मांगी तो? अरे या एक भगवान। गदेला लेके टहरत ही बेचारा कि घरे में बाबे। अरे रोजे तो होता है। हाँ दादी, पाँच छठ है। वो तो अरे परिवार तो है, बाहे दादी, हमका दो भिखिया तो है, परिवार बाहे, घर दुआर बाहे। हाँ, नाती पनाती आवे कहाँ को आए कहीं पहुँचा। जय गंगा, जय गंगा। हाँ। उठो पर से गिरी बिलार, गिरते मान कोरावला, हरि गंगा, हरि गंगा। हाँ, चलो बड़े बताओ। नाव करे तोरे नाती हो, नाव धरावे मोतीलाल, जय गंगा, जय गंगा। हाँ, जय गंगा हो गए। तोहरे दुआरवा पे खड़ा बा भिखरिया, भुखिया से निकरे परान। हे माई चुटकी भर दई दा पिसान। हे माई, नाच बे, हवा। नाच नहीं आतो का? ये बहुत नाचत दादी, ये भाई शर्मात हैं। आजा माई, एक मुट्ठी चौरवा दे दिया, कुछ हो न जाए माई। चौरवा का धर ले हम? एक मुट्ठी दे दे माई, कहाँ जात है तो है माई, तो है आल औलाद बना रहा है माई, तो है खूब तरक्की हो माई। भाग यहाँ से। अरे माई, मिले ना? नहीं। काहे का माई? मरबू का? अरे तो माई, वो भूख लाग गया है, अरे महाराज जी। अरे तो बुढ़िया मारत रे, भाग सारे, नहीं मरबो करे, बिगड़ गई लागत है, ढेर बड़ी सर जा रहे, ये बड़े बिगड़ गई। आ चला भाई, आ चली, निकार चली। का करी भाई, कुछ मिले? हर गंगा, हर गंगा, जय गंगा, जय गंगा। अरे, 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 मुठिया भाई, एक मुट्ठी। तो चली बेटवा, देखियो दादी खड़ी है, कुछ मांग ले। दादी, ए दादी, दे दे कुछ भिखिया माँ। दे कतौ कमा। अरे कमाई का कुलू, कतौ कुछ नौकरी पाती मिलते नहीं ना, बीए पढ़ के बैठा ही, कतौ नौकरी पाती है जबान में मिलती नहीं ना, का करी, हम कहे भिखिए मांग ले। अरे कुछ दे दे दादी। डंडा अंडा लेके आओ, आओ चली। कुछ मिले जा, नहीं। कुछ ना मिले। जा। आम खाए पेट भराए माई। हाँ, जा, चाउर चाउर पिसान नहीं ना? नहीं। या बुखार है, बेचारा सबेरे बुखार है। चला ठीक है, नहीं मिलता कौनो बात नहीं माई, जौन मिल जाए वो बहुत है। चला आवा, आवा चली भैया, अब ये जमाने में भीख ऊख मांगे, भीख ऊख तो नहीं देता भिखारिन का। का बा भैया, अब बिना मेहनत मजूरी करे केहू ना मिले। दे ना भैया, जान ले। अब तू पढ़ा लिखा बा, चल तई नाव लिखा दे, पढ़ाई लिखाई करा, समझा? अब मेहनत मजूरी कई खावा जाए, भीख ऊख मांगे, चला नौकरी पाती करी कतो भाई। अब केहू भीख ऊख के जमाने में दे ओए ना। चला, ये कुकुर काट ले, आगे चला रहे कुकुर ढेर हैं, ये नोच लई हैं, जौन ये हमरे बड़े दे, परक बड़े तू पहले बड़ा के बुसट। इतना बड़ा बड़ा यहाँ पढ़ा लिखा नहीं, भीख मांगत है, एक जने बुढ़ा, और यहाँ हट्टी कट्टी शरीर लेके यहाँ भीख मांगे। ज्यादा क्यों कर्जा उर्जा, खेती बाड़ी बेरना उचरते तब पहुंचा। अरे जब मांगे मिल जाए तो के जाए, भी आई जौन है लोग वही करे, खेती बाड़ी करे। हाँ, भाई जा काट के ना। काट के घरे बाटे, आए बाटे, अरे भाई जा। अरे लावा, कुछ हो तो, कुछ हो तो लावा। अरे, वो को घामे में लइके झुरवावत बाटे। तोरे माई दया माया लागत, तनी दुपहरिया में कटिया ला लेके चला आई। अरे तो का करी, लड़को कुछ परेशान ही। खाबे कुछ? नहीं खाबे का? का खाबे? दाल चावल। दाल चावल नहीं है, रोटी है, खा के दाल चावल, रोटी तो का देखे तो मया लागत है। हाँ, नहीं दिया। आ इनका तो देखे, पहाड़ शरीर लेके आए बाटे, भीख मांगे, शर्म नहीं लागत। 400 रुपया बेरनी गुजरवाई भाई है। क्या उचारा बेरन, केहू का तो 400 पहुँचा। का करी, बीए एमए तो कइके बैठा है, कतौ केहू नौकरी पाती है, सरकार में मिलती नहीं ना जमाने में, का करी? 35-40 रुपया किलो चाउर है, गेहूं है, कहाँ से धरे बा? बोल बना के आवा रहे जगह तो ये तो लेके चला जा। भगवान को अच्छा पाए। तो कहाँ ले हम पकड़ा जाए? लौका लावे तब 400-500 कमाए, 2 दिन में 200 मजूरी भया है मेहरारू को। अरे मेहरारू कहाँ, अपन मेहरारू के हम लिपस्टिक उपिस्टिक बसाई दे, वो खुदे जब झाड़ बांध के लिपस्टिक लगा वीडियो बनवा थी, रील बनवा थी, वो का मांगी है? जाना भाई, जहाँ ही आया, यहाँ माई दे दे, माई दे दे, माई का करे, कहाँ से आज दे दे तो का। ले दे दे, ले दे। ले हो, तोहन का मिले। अब दया लाग गए का? अब का करी, नाक के गलेला लइके साथे साथे टहरत है, तो एकर देखे तो दया लगबे करे। आम दे दिन एक ठो खा ले। हाँ, आम लेबे, आम ले, एक ठो दे दे, खा ले, रोटी खा ले, रोटी दे दे का? पाए हैं माई, अमवा पाए हैं, एक मुट्ठी पिसनवा चाउरवा दे दिया। ना यार, एक मुट्ठी दे दे, कहाँ गए दुल्हनिया? केहू के है, केहू बाटू, हमरा घरवा से चलो नाई पाई, का करी, लंगड़ात रही था। अब का कर दिया, लायक ही हमें खा लिए। चलो, हो, चली, केहू निकरती नहीं ना। दुआर देखा बेटवा, केहू निकरत नहीं। तू तो दयावान, यहाँ पतोहियन तो आजकल का नई नई जौन यहाँ उनसे और कोई नहीं निकरत। चली बेटवा, सब कतौ कुछ न मिले, चला भीख मना मांगब छोड़ दे वास्ते, चलते ही कमा।